कोई। नाही यार, उन्ने ज्यादा हो जाई। दरोगा ना होई, ई महा बकचोद होई यार। ये देखा तो है बकचोदे में। यार भैया तो तोहरो गाड़ फटी पड़ी है। वहाँ रहा है, वो यहाँ वो जौन सरकारी वो बनी है नहीं, लेटरिन या वही में गटर के काम करत है। जब असलियत हम बताई थे। तो हमरे कॉलर में हाथ लगाए, तोका हम गोहंडी में से उठाए के इतना बड़ा आदमी बना के हमरे, हे भगवान। ज्यादा बोल दरोगा। तुम ज्यादा बड़का दानव बना हो अपने आप में। अरे देखा हो चंपकलाल, कहा थी चंपकलाल? हाँ, खुजई। अउ का बोलत ही? बताओ। केसवा यार एको मिला तुला तो है नहीं। हाँ तो। चला जाए कतौ फिर जहाँ डाका उका डावत हुए। मर्डर कर दी के बाद केस का बे? पुलिस है तो मर्डर करबा? अब तो केसवा ना मिला तो का करबे? और तो मर्डर करबे तो सारे खुदे पेलाए जाबे कि वही पेलाबे। रुका, पेन निकाली तो बताई। अरे उल्टा पकड़े ही यार। का बे चंपक ललवा? बताओ दरोगा। एमा तो कहे कुछ लिखते नहीं बे, तुम लिखता क्यों नहीं बे फाइल में? देख फाइल पूरी खाली है साले, प्लाट की तरह। लिया है तूने। तेरे को उल्टा हाथ मारूंगा तो तुम वहाँ पर जाकर यहाँ पर नाच कर फिर आए पे मेरा पैर साफ करेगा। तू ज्यादा बोल रहा है। वहीं बेल्ट, दो बेल्ट मारूंगा। मुझसे जबान लड़ा रहा है, क्यों इसको फाइल नहीं, पहले मेरे जवाब का सवाल दे। कॉपी क्यों की, के ले रहन कॉपी? कहा था ही वही तुका जौन मार मार देब ना चंपक लाल कि हमार भेजा ना गरम करा। शांत रहा। हम बतिया शांत रहा। तुका वही बेल्टे बेल्टे मारत तुका। तो अपने औकात में रहे चंपकवा, तो हवलदार है, हवलदार की तरह नहीं मार दे तबड़ाक तुम्हारे पे छुल्ला से। ये बेल्टवा देखा था ना, बहुत दिमाग के घोड़ी ना बना। मारा भाई, तू ही के मारा हम इसे। का देखो, हम सस्पेंड करवा देब बहिने, तोका हम मारब सस्पेंड। तू हमरे कॉलर में हाथ लगाए, तोका हम गोहंडी में से उठाए के इतना बड़ा आदमी बना तो हमरे, हे भगवान। बोल दरोगा। हे भगवान, इज्जत के बलिहारी है, तोका साले हम तुरंत सस्पेंड करा देब, सस्पेंड करा देब। इनका जूता के यहाँ भाई तू। तोका कहा देंगी। अरे हम कहा पहले जबान ना लड़ाओ ना यार। जबान ना लड़ाओ। अरे हम कह दिन दरोगा, शांत रहा। जबान ना लड़ाओ तोका हम काम करे, काम करा शांति से। कौनो मिले तो तोका हम पहले बनवा दी, ठीक करवा दी। अरे ओनहु 10 चप्पल मार, तू मारा। आज जूता नहीं पहन के, चप्पल ये पहने है। रुक, एक लौंडा दिखाता। ए भैया, एने आवा यार, एका सारे के का 20 जूता ताई मारता तो। रुका, बुलवा ये मैं तोहार हम इज्जत और भलमनसी सब उतरवा दे। आ बता, आ बता, आ भैया, आओ, आ यहाँ, यहाँ। जान ला, हम पुलिस वाला होई के ओका ज्यादा अपन रिस्पेक्ट देता ही ओका लौंडे का। आओ बे भैया, आ जा यार, ये आओ। आ, एके तो बताओ यार भैया तो। तोहारो गाड़ फटी परी आएगा। आवा। भैया हो, ये आई हमका वहीं धमकी देत रहन यार मारे का। का बे लौंडे? का बा, बताओ। ई दरोगा के धमकी देत है? का करी, बहुत वो अरे वेट करा थी साल। का करी थी? दरोगा ना होई, ई महा बकचोद होई। बात हमार समझ रहे भैया, देखा तो है बकचोदे, मुला टोपी भी लगाए है। अरे दरोगा यार, हाई कोर्ट के दरोगा हैं कि देखी का लिखे, यहाँ वहाँ कुछ लिखा पड़ा होई, दरोगा कहाँ है? अरे यार, एमा लिखा रही का? अरे यार, दरोगा है, तो हमका लागे जैसे कहूँ डायरी वायरी लेके चल रहा, दैया ले आया है यार, बियाहे में। नहीं यार, सही कहा, या ई रहा। दिखावा तो मैं का लिखा है यार। अरे यार। यार, लिखा तो वहाँ यार, झगड़ू दीन 501 रुपया यार, तू दैया वाला रजिस्टर कहाँ लेके चला आया? पेलाए का हुआं से जहाँ बरतिया रही कलिया, ससुर लागे थे का बुलाए ले रहन, बेटरई करेगा, अई और दिया नहीं पहले रहने का। यार, तू तो, हाँ, तू हम पूरी परसत देखा यार, वही बेटा खात गई ना तो। एका बुला तू का हम भगोना धोवत देखा है यार, तू का चिन्हत ही तहीं तहीं। तू घरैया तू ही रहा का यार? हाँ यार, हम घर मालिक है, हुआं अभी आज ना तहीं पेड़ सोच करत है। अरे यार, तो हमका का पता, पहले बतावे के रहन है। चला, जौन होई कहा ना दोस्त। का हो? हाँ। यार, तू एक बात बता। हाँ। तू दरोगा है यार, भगोनो धो रहे, कितना कमाई लेत होगा? अरे यार, दिन भर के दो तीन, 150 रुपया। 150 रुपया? ऊपर दरा जौन मिल जात हो के बातें अलग है। चला, हमरे घर में बासन उसन परा धोए कोई। नहीं यार, इतने ज्यादा हो जाई यार, तुका हम धोए वाला दिखात ही। नहीं। मार तबड़ा खींच के दो तीन ठो ना। या फिर तुका पेली तब ऐसे ज्यादा, पेल देना के अभी ज्यादा। नहीं भैया, हियाँ रुका, इनका ऐसे मतलब ऐसे ई अबहीं ऐसे ई बोलत रहन है। अच्छा, हम कही तू बोलत रहे। तो कहाँ जाता? अरे, हम आज ना इधर इसे देखते रहा, का करत रही ना। तो तोरे कही थी कोनो केस हो, सो बताया। केस तू दैया वाला रजिस्टर लेके हर था, केस हैंडल करबे का यार तू? तुमको ये दैया वाला रजिस्टर नहीं है, ये दूसरा रजिस्टर है, वहाँ पर पड़ा था उसको। अंग्रेजी ना झारा, समझ रहे हो? हिंदी में पेला यार। हाँ। हिंदी में पेली का? हाँ। देखा हो, हुआँ रजिस्टर ये वाला पड़ा रहा है, या ये उठाए लाइसी। हमका कब तक ये बियाहे हुआ है कि यार? अगर काम कर दे भैया, कर ले जाए नहीं, गंधवाई दिशा हम तो गरीब ऐसे नहीं तो रहे। गंवा रहा है वो, यहाँ वो जौन सरकारी बनिया है नहीं, लैट्रिन या वही में गटर काम करते हैं। जब असलियत हम बताइए के। का हो, भगवानो सारे तू धोवत। अरे यार, चला जौन भा तौन भा, भिड़ा ना यार, तू दुनिया भिड़त है। जा जौन होए है, केस वो हैंडल करा, 100-200 कमा। आओ यार, नहीं भिड़त तो गटरवा के साफ करी। हाँ, लड़का बच्चा सब भूखन मर गया। ज्यादा ना बोल। तो का वही अरे भाई, ए लौंडी है मुआ। अरे नान क्या छेरी के बड़ा फेटा है भैया। अरे हम दरोगा को कुछ मार डाल। अरे छोड़ दरोगा, चल गटर साफ करे का है यार तू। चल, हम तोका 200 रुपया देबो, का साले छोड़। गटर साफ करबे? अरे यार, गटर का साफ करबा, इतना खूब परा है, साफ कर। आवा दरोगा, तुरा बताई दे। चल रे, पहिले लौंडी हो। अरे, ये आवा चाहिए। सस्पेंड करवा दे, सरऊ तू कहाँ? सस्पेंड करवा दे। तो वहाँ सरऊ, जहाँ लगाए के तेल लाठी में, जहाँ उल्टा लटका के मरवाऊ ना, इधर पुलिसवन से, तो तोहार सारी हेकड़ी ठिकाने आ जाई। जौन ज्यादा बड़का रंग बनावत अपने आप में।